आ चाहे जौन चीज, चाहे जतना खाओ। अब 12 मास रहे तो और बढ़िया रहे। आ खाली खाए खाए पेट भरे रहो, केउ पुछहु वाला नाई है कि ई काहे खात हो। आ किसी की याद सताए, शराब पी लेना है। आ तू शराब फिर पी के आइयो? आ तू मनई होत रहो कि राक्षस? अरे मने नौरतमवा भर तो बराई देती हो। अब भूखो प्यासा रहो तो पहले तोहार ड्रामा देखो। अरे चुप रहा भौजी, अब बनवारी भैया रोज नाई पीते। अरे तुहू कम नाई हो। अरे नाई भौजी, अब भैया गिरा रहे नाली में, त हम कहन कि चली निपकाए आई। अरे हम नाई पीत उइत है, आ जब एनही से नाई बढ़त त हम काव पियब? अब एनहू रोज नाई पियते, आ जब ये कब्बो जुआ उआ में पैसा हार जात है तो पी लियत है। और जुआ ये हरदम नाई खेलते, आ जब कब्बो कब्बो पैसा वैसा ये चोराई लेथे तो खेल लेथे। अच्छा। अरे सीधा खड़ा हो यार। और पैसा ये हरदम नाई चुरौते, आ जब तुमसे मांगत है आ नाई देतू तो ये चोराई लेथे। और इनके गलती नाई है, सारा गलती तोहार है। आ तू इन्हें पैसा नाई देतू, आ यही से समस्या शुरू है। और रुपया मांगे तो दई दिया करो, तो यहाँ तक बतिये ना पहुँचे। अरे कहाँ गयो यार? अरे बनवारी भैया कहाँ गयो? अरे सारे बैल बुद्धि, अगवा पिछवा देखत है, आ नीचवा देख ले। अरे तू गिर पड़ियो, आ यही नाते कहित है कि ढेर ना पियो। औ हम्मे देते नाई हो, आ कुल अपने पी लियत हो। अरे बकचोन्हर, आ इतना दारू हमरे लिए कछु ना बा। ई हम गिरा थोड़ी न हन, ई तो हम नागिन डांस करे जात रहन। अच्छा दूरे रहो दोनों जने, आ गन्हात हो जैसे सरी मछरी, आ कराए रहो बेइज्जत, आ कटाए रहो गांव भर में नाक। अरे जाओ भौजी, इनके का नाक कटी, इनके नाक एक बित्ता रोज बाढ़त है। अरे तोसे तो छोटे है सारे, अबहीं वही दिना कूटा गए सोझाने नाई। अरे कहाँ हो सुखे भैया? अरे अब ओका ये नहीं जाने भौजी, अब पिए के बाद में इन्हें 12 बरस के बात याद आवत है, जौन भुलानो रहत हिन उहो याद आ जात है। अरे नाही, आ जवन पच्छू गौवा पे चंदवा मांगे गए रहे, आ कूटा गए रहे। अरे हाँ, हाँ, बड़की अम्मा, हम जानित है, आ सुखे काका गए रहे नवरात्र के चंदा मांगे, बस एन्हे पकड़ के कूट दिहिस। आ ई काहे? आ ये कहे कि चंदा दई दियो, चंदा दई दियो, आ नाई चंदा दई दियो, आ नाई चंदा दई दियो। आ ओकरे मेहररुआ के नाम रहा चंदा। अरे का भाई, स्टैंडिंग में होई जात है। अरे वाह भाई, आ देसी कौआ मराठी बोल, अब स्टैंडिंग। अरे ई मराठी नाई, इंग्लिश हुए, इंग्लिश। अब पढ़े होतेन तो जानी पौतेन। अरे पढ़े के रहा तो भैंस चरावत रहो। अब बनवारी भैया हैं एकदम बेहा और बेशरम। आ इनके केतनो बेइज्जत होइ जाए, आ तोहार केतनो बेइज्जत होइ जाए, इन्हें कौनो फर्क पड़े वाला नाई है। अब बिल्कुल सही कहत हो। अब मने वही दिना भौजी, आ तू गए रहू धान काटे, और ये घरे मड़िया मार के बैठा रहे। मड़िया मार के। एक ठू भिखारी आवा, आ कहिस खाए के लिए दू ठू रोटी दे दियो, आ तो ये कहिन, अब मोटकी घरे नाई है, तो भिखरिया कहत है, रोटी मांगेन है, आ चुम्मा नाई, आ तुहू रोटिया दे सकत हो सरऊ। अब भौजी तुहे काव बताई, वहर उनके बेइज्जत और हम्मे इतना खुशी कि अब काव बताई। आ यह खुशी में निकालन 2 रुपया, अब ओका तुरंते दे दिहन और कहन जा भैया, कहूँ होटले पे रोटी खाए ले। अब पहली बार तो सुनित है कि कौनो भिखारी भिखारी के भीख दिहिस है। अब पहले ई बताओ कि 2 रुपया में रोटी कहाँ मिलत है? पहले एका तो बताओ। अब हम्मे दिए के रहा, हम दई दिहन। अब पंडित बियाह करावे के साथी होथे कि जिंदगी पार करावे के साथी होथे? और महंगाई इतना है कि 2 रुपये कुछ मिले चाहे ना मिले, अब हम जिम्मेदार हई। अब हम्मे ढेर कचर अरे जाओ जल्दी, जान छोड़ो। अरे इहे जान कहे वाली आदत हमें रोक लेत है। आ ई बताओ, हम केस लागित है? अब बहुते नीक, इहे मना कहत है कि तोहरे नियन दुइ तीन